भैया जय राम। भैया जय राम, जय राम, जय राम। हाँ भैया ठीक है। और? ठीक है, जौन है खेत वेत बारी हमहूँ चला हन देखे। ठीक है भाई, तमाम खरे होइ गए, हमार दर्द दवाई बढ़बे न भवा कुछ। अरे यार, दवाई का जो है, हम तो यार मूरे में लगवा रहे हैं धनवा यार जना से। अरे तो फिर पंडित का कहत हैं? अरे पंडित ससुर का यार, बहुत अगड़म तगड़म बताए दिया है। हाँ। यार, कहे कि मूरे में धान लगवा दियो। तो ओके मूड़ शांत करवाओ। मूड़ शांत में बड़ा अगड़म बगड़म बताए दिया है भाई। अरे यार, कौन बताए दिया, धनवा से बढ़ के है, खर्चा करा। का अरे जौन जौन बताए दिया है, उ ससुर मिलबे न करे। हाँ। 70 सरिया का गोबर। ए देखा। 27 जिला का माटी। चौगड़ा का लियड़ी। ए देखा। गदहा का सींग। ए हाँ। और करिया चंदन के लकड़ी। हाँ। और ई सब लाए के, अरे और बताए बाटे भाई, सब भुलाए गा हन। और इका सब लाए के, हाँ। और मूड़ शांति करवाओ। तब? ओके बाद चाहे केदारनाथ, बद्रीनाथ। हाँ। हुआँ से आओ तो खवाओ पियाओ मनइन का। बिरादरी का। बिरादरी खवाओ, तोहरे खेते के रोग दोख जाए। सब जाए। अरे भाई बताओ तो हमरे बुखार चढ़ी आवा है। छक्का छूट गया। छक्का का जो हम बहुत परेशान हो गए मोर भाई। अब हम कहा कि ये तो सार हम कहीं न पउबे, तो आज 3 दिन होइ गवा जवान उठा। हाँ। हम कहा चला देख आई खेतवा उतवा। ठीक। तो जात हन, देखब, देखब सारे नहीं, जोतवा के सारे पुदीना उदीना बोवाई देबे। हाँ यार, नहीं? पुदीना बोवाई दिया, चाहे धनिया बोवाई दिया, सबसे ज्यादा नई धनिया कौन नहीं, धनिया नहीं भैया, हमारा मन कहता है बोवाई दी ऊ, का? पेपरमेंट। हाँ, ई काम सही है। बुखार चलता है सबके। हाँ। अब मनई यही है आपन पेपरमेंट नोचिहैं। अरे। और आँखी वाँखी में लगइहैं, मूड़े में लगइहैं, देही में लगइहैं, ठंडाई कम से कम बुखार सुखार छोड़े, कुछ पुण्य पान्य होए। वो काम तो सही रहे जो। हाँ, धाने वाले चक्कर छोड़ो सारे का। काम धान वान बिल्कुल है वो यार। यही है भैया परेशानी यार, और तो बाकी धान वान साले एकदम झूरा घारा पड़ गया आज वहाँ, जौन खेत है वहाँ सारे। यस खर होई गया है, यस खर होई गया है, निराव निराव सबके गांड फाटी है। अरे, महाना रुपया लाग जात है भैया, कुछ कामयाबी नहीं ना। सही है।